अरे का बुढ़िया? कहाँ जात हो तो भगवती माई ले जाए, कैसे नरिया से काखत का निकलत है? देखा, देखा, एकरी मौसी के लिलगा ले जाए, जब बोला तो उल्टा ही बोला था। कौन जब मुँह से जाए, हरदम मौसी, मौसी कहे को। अच्छा, ई कहत है, यही तू बैठी रहा, तनी हम जाते पान खाए के आवत है ना, दुकानी पर से। पाने का ढेर अमल लगल है तो है। अरे का करे ते इतना गरमा रहा थी, कबहूँ तो प्यार से बोल लेवा कर। यही के नाते हमार खानदान सरवा एक ही लड़का पैदा करत करत रह गया। अगर तई अगर प्यार से हमसे बोलती, एक लड़का के बजाय अब तक 10 लड़का बहुत है, खानदान बढ़ा होता है। लेकिन तई एकदम हमार मूड खाई जात। तोहार मूड खा जात है फुकौनो, जाए के ये भौजाई कोरी, ओए भौजाई कोरी, ओए भौजाई कोरी, जाबत चाहे मुस्किया मुस्किया पीते हरदम। भैया, इतना मरबी तो हार्ट अटैक आ जाए, पार हो जाबी, समझी? एक काम कर, तई हीरा, हम तई के बिना ना जाते लौंग लता लियाई, अपने हाथे से खियाई पूरा। तू बैठी रह, हम जाते दुकान पर से आवत ही ना। अब जल्दी आया, नहीं तो भी मार मारब, पट पट मारब। अरे देख, पगलाई जिन जाई, बैठी रहो, हम आवत है ना। यही बैठी थी रही, कुछ काम धंधा कैली। तो का करी, जाई बकरिया चोरा ले? नहीं। हाँ। यार मौसा ये चरावे का बकरिया? चराई लेबी तो और अच्छी बात है ना, तब तक जाने हम आई जब घूम टहल के। भगवती मैया के हरदम दम। एकरे लगे जब तक बैठा रहा, तब तक ही उल्टा पुल्टा बोलते ही रहे। हाँ, भगवती का। स्कूल में जाके गरिया सीखत रही का? और कुछ नहीं सीखे रही भाई। तो हम फूका बदे, दहरियावा बदे। अब तई भाई, हम आवत है बाजार। और जल्दी से आया। चप्पलवा हमार। कुकुर ले गया। ना भगवत बा, जहाँ जातन भौजाई कोरी, ओए घरे में, ओए घरे में। ए भौजी, तई चाह देबू? ए भौजी, तई पकौड़ी देबू? तइहे लतरा लतरा भगवती काटा, एकर पेट हौ कि मरा रहो, ओके भगवती माई ले जान, एके केतना करी, आज एके ना आवे घरे तब बतावत हई। जात हई, घबरा जी, तोहे भगवती ले जाए, आवा। घास फूस फटाफट कइले, ई गइया जब देखा तब भोकरल करला। अरे का हो? का हो? तू यहाँ बैठी हो? हाँ, बैठल है, इंतजार करते, देखी कौने के ना आवत है। तेरी की, हम तो तोहरे घर में गए खोजत रहे, तू तो यहाँ बैठी हो। आज तोहरे बिना ना, हाँ। अपने बुढ़िया से चोरी चोरी गए बजारे, और तोहरे बिना का लिया ही बताई? का लिया ले? इतना पैसा? अरे, जान लो कि इतना पैसा कम है। बस, तू हमसे इतनी प्यार करत रहा, इतना पैसा तो हम रोज निकाल के सकते हैं। और का, पहले से कुछ तो के ना कर लिया। तो आज भी इतना पैसा, मतलब, कहाँ से तू लिए आया है? हमरे पैसा कमी ना हो, बस तू सब खाली पकड़ा और हमसे प्यार करा। अरे, तू मैं पैसा लिया के देत रहा ना, तोसे हम दिनों रातों प्यार करत रहा। अच्छा, ठीक है, तू पैसा रखा और एक आगे में जाए मिले आई तब, मतलब और के तो प्यार करेला का हमरे अलावा? नहीं, नहीं, हाँ। मतलब जैसे कहा थे ना। और पैसा लिए। हाँ, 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 और पैसा ले आई। हाँ। और ये कहत रहे कि अब ना सर से पानी बहुत ऊंचे जा चुका है, अब ना तू हमरे घरे चल। घरे? हाँ। बिल्कुल चलब तोरे घरे। सही में? हाँ, चलब काहे ना? अरे तब का, एक काम करा, आज ही चला तू। आजे चली? हाँ। यही लगले चली? एकदम आ जाए, काहे से ना, हाँ। अब बुढ़िया सब परेशान हो गए है। हमार बुढ़िया एक तो पैसा के हमारी इज्जत ना करत, ना हमें माने। बुढ़िया इज्जत ना करला? ना। चला, अब हम इतना इज्जत करब ना कि बुढ़िया के इतना जराई कि ना, एकदम ओकर करेजवा पर ना लोढ़ा एकदम लोटी। झगड़ा ओसे कइ लेबू ना? अरे, झगड़ा करे के तो ओके पटक के मार भी सकीला। तब तो ऐसे मेहरारू हमें चाहबे करे। तू आवा, चला। चला, चला। चला हमरे घर। चला। उनके करेजवा पर चढ़ के तो परानवा ले ले ज्यादा। आवा, तब आवा। चला, ठीक है। हम अब उतनी बेर से बकरी चराइ के आइ गए। अब भगवती का चाह पी के नहीं यार। अरे, ई क्या? का बुढ़िया, आई की बकरी चराइ के? हाँ, बकरी कब्बे का है, दुआर घर कब्बे का ही भय, भैंसी के पानी कोर ना आए है, और तू? अच्छा, ई कहत रहे, ए आई है ना, एक आगे जनी रही है, रिश्तेदार है। ई रिश्तेदार है? हाँ। ई तो कब्बे ना देखला ना है। देखा, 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 ये याददाश्त तौर पे गड़बड़ा गया, सही के का पता रहे कि के है। अरे, हम कब्बे ना देखला ना है। अरे, ई हमरे मौसी के माई के नानी के फुआ के बिटिया के पतोह बाटी, आई है घूमे। अरे, इतना राजा पुरखा में चल गया एकदम पूरा सुल्तानपुर ना। हमें देखते ही मंतर चीन्ह गई है, चिन्हो कि नहीं? चीन्ह गई है। ओकरे बाद गई है कि चला तब तो हम कहे कि चला हमरे घर में एक आदमी रह जाए। तब ना, तब हम कहे कि चला कोई बात ना हो, हम कहे कि हाँ, चला ठीक हो गई। बुढ़िया के तो कौआ हकनी बनौले बड़ा करत है। देखा दम्मा न उखड़ जा तो हम भगवती ले जाए। अच्छा हाँ, भुलाइ गए हम तो। अरे सुरतिया जहाँ ले ना, चुनवा वहीं भुलाइ गए। जाते चुना लेके आवत है तब तक नहीं। अरे जा तो हम भगवती माई एक दाँव चाह भुलाइ जइहें, एक दाँव सुरती भुलाइ जइहें, एक दाँव चुना, जा तो थुथुआता जिंदगी बीती। मौत गए। चल अच्छा, ए, इन्हें पानी वानी पिया दिया, जाते हाँ, जा, तू मरा, हम पानी पियावत है। अरे, का कही के भगवती काटा से जिंदगी उबियाई गई। एकर आदत पड़ गई हो के भगवती माई ले जा। चलो बहिनी, तो आओ, जरम फोड़ा डाला, चलो पानी पिया घरे। तू कहाँ, तो हम तो तोहार चिंता ही ना है, और कैसे हमरा बुढ़वा के चिन्ह गऊ तू? अरे, हम पहले से देखले रहे। पहले से देखले रहलू? हाँ। ई कौनो, अच्छा, कौनो रिश्तेदार में? हाँ, बताओ ना, ना। अच्छा, चला। चला बहिनी, पानी वानी पिया। तू हमें ना चिन्हत हऊ? ना, ये तो तोहका कभो देखला ही ना है। हम तो सदिया में देखले रहे। सदिया में देखले रहू? अरे हाँ। हमरे सदिया में? हमार बुढ़ा बताओ। अच्छा, तोर बुढ़ा की मर गई रे? जियत है। तो काहे तोर बुढ़िया ना आइल भतार चोदी रे? ओकर बेटवा भतार मरे, काहे तोके भेजला से नौजवान है, अब हम बुढ़वा के पूछे खाले निगाह चल जाई, कहीं लड़खड़ाई जाबी। अरे, ई छी, छी, ई कौन बात बतियावत हऊ? आजकल के जमाना ना जानतू बहिनी तू, एक बुढ़वा के संगे ई ना देखलू ओकर दशा, ओकर सूरत, आ तू बुढ़वा के संगे चल देलू, चिन्ह गइलू त। बुढ़वा के दीद कम है, इनकम ज्यादा है। का कहलू बहिनी? कुछ ना कहलू। कुछ कहलू नहीं? नहीं। अच्छा चला पानी वानी पिया। आज ओने भगवती गल हन, चुन्ना भुलाल हन। इनका तो चुम्मा भुलइहैं, का तो चुन्ना भुल, चुम्मा। केकर चुम्मा? चुम्मा। अरे चुम्मा हाई वाला। चुन्ना। हाँ, ऐसे ऐसे रगड़ के, ऐसे कह के खाई जाला, ऊ वाला। चला, मैं बहुत पियास हो रहा। चला, चला बहिनी। अरे, कहाँ उड़ी जात हऊ? का बुढ़ऊ, अबही का आवत हउआ? हम जात रहे घासी के। घासी के जात रहू? आज तो तू खुश हो जाबू एकदम। हाँ। अरे बुढ़ऊ। देखत हऊ ना? हाँ, देख के ले ली। ई तोहई बिना लिया आई, और ऐसे पता नहीं कितना फ्री। बस यही हवे कि हमसे प्यार करत रहू ऐसे, ठीक ना? अरे बुढ़ऊ, तू टेंशन काहे ले है यार? तोहके ऐसे ही प्यार करत रहा। अब ई कहत है, अब आज तोहई घर ले जाए चलब। सही में? हाँ। तब तो हम एकदम तैयार हिला। लेकिन एक बात के ध्यान रखू। का? हमरे घरे में दू ठे चुड़ैल है ना। हाँ? उन्हन के तनी का हो, कौनो बात बोले, गारी ओरी दे में, उन्हन के तू टेंशन जिन लू, ठीक ना? नहीं, नहीं। हम तोहई झूठ बोल के लिया चलब ना, मतलब ई रिश्तेदार है। अच्छा, चला ठीक बाटे, हमें तो बाटे। हाँ, आवत बा। चला पानी, पानी वानी पी लो। हाँ, पानी चला पी। पानी। ई के हवा? ई ना, ये का बताई, बेचारी रोवत रोवत रास्ते कहीं जात रही, ऐसे हम पूछे, कहे का भा? ई कहे था कि बुढ़ऊ अगर एक आध दू दिन हम अपने घरवा से रोक लो, बहुत निहुरा निहुरा हाँ। अरे, बस, हाँ, मारे के बाद रोवत रही, एकर मेकअप पूरा एकदम पोछाई के रोवत रही। अरे, मारा हो जाएगा। आराम से बोला कर। ई जात रही बेचारी, हम कहे, "चल, लेकिन भाई रोवत गावत है, एक आध दिन तो रास्ता नहीं देते अपने घरे।" हमारे का रखले हो, तो हम भगवती ले जा, का खियाओ? अरे, टेंशन नहीं ले, जाओ, जाओ। मतलब, भगवान के रूप होते हैं रिश्तेदार, जानी जाएगी। फिर कुर्सिया बुलाई के। हम लेके आवत है ना, तुरंत ही रात को। ओ बहिनी, काहे बदे तोहरे घर वाले निहुरा निहुरा मरले? का कमी रहा निहुरा निहुरा मरले? कुछ काहे बदे? नहीं, कुछ ना काहे, हमारे रहब दो चार दिन, एक महीना। तू हमरे घरे में जइबू? अरे, जब जात तब जान ना। हाँ, ये भगवती ले जा, उनका बुढ़ाई में चिल्ला पड़ा, एक तो चिल्ला ने मार तो पेट वाली। अरे, चल, चल। क्या कहे? चला बस, तुम क्या कर ओ, ये बहनी, का बोलावा ना बोलावा, यही चल तू बाबा, तू का चकले रहो, का समझ की का हो गई? हाँ, यहाँ का सब भतार बनवाई दिया हो, तो सर रख के निकल दूंगा। अरे, तोहार भतार लेके आल बाटे ने। हमार भतार का दशा ना देखा तो कि अब वो खाए भला खान बनाए बा, तो कौन बना बता पकड़ी, हमरे घर चल गई हुआ, निकला बाहरे। अरे, हमने रिश्तेदार हिला ना। तू रिश्तेदार हो? हम तो रिश्तेदार हैं। रिश्तेदार हो? हाँ, हम और रिश्तेदार हैं। अच्छा, पैसा जा। रिश्तेदार नहीं तो जात रही हम, तो यही कर रही है, तो चल रही है। चलो ठीक है, बैठो। तेरे चेहरे में वो जादू है, तेरी ओर खिंचा आता हूँ। देख ले, देख ले, एकदम गड्डी है। और ये कहत रहे ना, गड्डी करी ना। इतना नहीं कम है, ऐसे हम काज भी कितना रखे हैं। इसी पे तो मालिक था, मतलब तोहरे अदा। अच्छा, अच्छा, ठीक कहत रहे ना, आज हम तुम्हें अपने घर ले जाता है। भाई, इंतजार करत रह, हमरे आदमी फोन केला कि बहू कइला अपने घरे लिया चली। चला, एकदम देरी का है? लेकिन एक चीज बतावत ही ना कि हमरे घरे तीन ठे चुरैन है ना, तनी ओन्हन से संभर के रही। वैसे भी चुरैन के ना, अपने काबू में जाके बहुत जल्दी। कहाँ तक गिराई रहता है, भूत हो या विचार में चुरैन हो के उनमें गिराई ना। अरे तब तो ऐसे में तो मेहरारू हमें चाहे, लेकिन हाँ, बताओ जिन तू हमार मेहरारू हो। तू कहाँ नानी प्यार करना तो डरना काहे के, तू खुद का डरा कि मेहरारू है सब अरे बताए। नाई समझत हूँ, अबहीं कुछ दिन तो बचाए के रहे पड़े। हाँ, चलो ठीक है। आवा तब चला। ओहो बहिनी, चला पानी वानी पी लू, चला, चला। अरे, अब ई के है? ई कहत रहे बूढ़ा ना, बेचारी, एकरी पास निकली निकाले जाए, एकरे घरवा वाले सारे इतना निर्दयी हैं, हम जान नहीं पाए। एक खटिया सुता के इतना मारत रहन, इतना मारत रहन, हम जात रहे सुस्ती आने, हमरे सरवा देख के रोवाई आए के कितनी सुंदर मेहरारू के बतावा, इन्हन कैसे मारत रहे। वही कहा तो बुढ़ऊ, तू हमरे लिए भगवान बन के आइ गए और अच्छा करा, हमें बचाइ ले। ई कहत रहे बूढ़ा ने कि तू 4-10 दिन रहे, चली जाए फिर ना। हाँ, हाँ, देख, देख, बुढ़िया पैसा लेके आई है बेचारी। हाँ, हाँ, ठीक ना? ई बतावा बुढ़ऊ, हाँ? ई कुल बटोर के लियावत है, का खियइबा? अरे, कहत तो हउ, या पैसा ले आओ ना, टेंशन के था का? ई दुनो? दोनों ना उही खाए लेंगे थोड़ा बहुत। हे भगवान, कहाँ सुतइबा तू, हम भगवती ले जाए? अरे बुढ़िया, तो कौनो बात टेंशन ना, बुढ़ऊ, बुढ़ऊ लगे सोच। का बहिनी? जहाँ बुढ़ऊ रही है, उनके अगलिया बगलिया रह। तोरा शरम ना आवता बहिनी, कि ऐसन ऐसन धजा लेके तू बुढ़ऊ लगे सूत जाबू? हम का करे बदे हई? हाँ, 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 सही कहा था। मान ले, आज भी मेहमान आ गए, एडजस्ट करे नाते, हमरे लगे घर में सूत लेंगे, का दिक्कत होई? और हम कहाँ जा, तो हम मौती आए, हम कहाँ जाओ? अरे यार, ताई तो रोज का रह जा, तो बाहरे सुतत रही, आज लगे सुतई बिना कहा, देखा, देखा, यही हो गद्दारी। तो हम भगवती ना, नहीं, नहीं हो, अगर कहत है, बहक जाई तब। अरे, ना बहके। मतलब, ना बहके, ऐसा बहकी थोड़ी नहीं, समझी? एक काम कर, हम जाते हैं कि अरे भाई, हाँ, हाँ, हाल चाल पूछत है। एक काम कर, तुम्हें का पसंद है? हाँ। अरे, वो बाबा पसंद है, वैसे मोरे पास। अंडा रोल। तो हम मौतिया, उन्हें अंडा रोल लियाई बा, और हमें लेकिन गुलाब जामुन ले आई। हाँ। अरे जाए दे, तू एक काम करा, तू सब चला घरे में, हम जाते फटाफट लेके आवत ही ना। ठीक ना बूढ़ा? तो फिर ये दो चार दिन बाद, ठीक ना? क्या लिया, क्या लखा जी, हम आवत। चला बहिनी। लेके आला का, जैसे हमके लेके आला हुआ। तो कुछ समझ में ना आवत हुआ कि ये हुआ ही नहीं। हमें लगता है ना, हमें लेके आले जैसे बहका के, वैसे इन्हनों के बहका के लेके आयल हुआ है। का बहिनी, का बहिनी? कुछ नहीं बहिनी, सुन ला बहिनी, सुन ला। का सोचत हो बहिनी, तोरा मुँह को हेरा। कुछ ना, तो हेरा उठवा। हे लागत ही कम उठोया। हाँ। अच्छा, पहले हमारे के पास हुआ, तो हम लोग के आदमिया कहाँ है, बुढ़िया कहाँ बा, कि बुढ़वा बजाऊबा कहाँ बा? तो कुछ अपना छोड़ दे बात है। हम ई बात तो नहीं पूछ सकेला, तोहार आदमिया कहाँ बा? और तू कैसे, मतलब कि यहाँ चली? और ये बुढ़वा देखत ना हो, बुढ़वा, बुढ़वा से तू कैसे आई? हम बुढ़वा, हमसे प्यार करे, मेहरारू हम ओकर है बुढ़वा, बुढ़वा के। बहरी बुढ़वा को तो हऊ, मेहरारू हऊ। अरे चुप रहा, बुढ़वा मेहरारू है ला। मेहरारू? तब का? आज बुढ़वा से 11 साल से पटल रहा था। और तू बहिनी? ये बहिनी, वो बहुत पहिले से हमसे प्यार करा ना। तू तो समझ ला, उनका पहिला प्यार हम ही है ला। पहिला प्यार हम है ला। अरे, अरे बहिनी, मैं तो 12-15 साल से हो गया प्यार करके बुढ़वा। अरे बहिनी, बुढ़वा बियाह ना होलो के पहिले से। ऐसा ना, बुढ़वा हमसे कम से कम नहीं, 18 साल से प्यार करता। हम जब 8 में पढ़त रहे तब से। अरे बाबा, 18 साल बुढ़वा क्या कर, बुढ़वा तो कहाँ मिला, कितना उम्र का रहा वो? बुढ़वा उम्र का, लेकिन ज्यादा तो बुढ़वा प्यार तो हमारे खर्चा पानी के लिए प्यार। और वो लोग 20 मिनट के ले रही, बुढ़वा हम ले रहा, गठिया। हाँ, तो गठिया लेके आए। अरे बहिनी, बुढ़वा हमहू के 20 के गठिया दे रहा। 100 के 20 के दे लेला। हाँ, फिर ओकर बाद ले ले रहा। अरे बुढ़वा, हम 100-100 तो कम से कम नहीं तो लाख रुपया, 1.5 लाख रुपया देला था। अब भाई और दे। नहीं बताई। अच्छा, बता दो तो हम ले ले, घरवा में तुम मड़इया रखे हो। कागज मैं देगा। लेकिन देह तो हमारे नाम का है। अरे बुढ़वा का करे है ना, जगह जमीन, घर दुआर, बगीचा। कुल हमरे नाम कर। अरे कुल हमरे नाम। कुल हमरे नाम, कागज हमरे लगे बा। अरे भाई, हमहू के कहे हो, जितना बैंक में बैलेंस बा, कुल तोहरे नाम कर, खाता हमरे लगे रखे बा उ। अरे हमार बैलेंस के बहुत ज्वाइंट खाता खोलवा के तोहरे ट्रांसफर मारब। यानी कि बुढ़वा जौन है कि हमके बस 20,000 रुपया दे के बैठा दे। नहीं, हम 1 लाख रुपया दे के बदल दिया। लेकिन हमहू के देबा, 20 गड्डी देबा, 20 हमहू के देबा, लेकिन हाँ, खाता हमरे, मतलब आपन खाता हमरे लगे जमा करे बा। आपन तो पूरा जमीनी कागज हमरे लगे। अरे, हमरे साथे ज्वाइंट खाता में हमार फोटो चिपका के हम दे ले बा। बुढ़वा, तो कितना पता? एमे कौनो दाल में काला बा जरूर, उ बुढ़वा से पूछे पर, लेकिन बुढ़वा हमने तीनों मिला के रखे, फिर बुढ़ियो के रखे बा। बुढ़िया से प्यार ना करा, बुढ़िया कला चुरैन हो। एक काम करा था बुढ़िया ना, आज रात की गटई दबा के मार डाल। गोड़ दबा मान जावा। तू मारा पहले। अरे तीनों जनी मिल के ना, कौन बताए, जो जनी। हम गोड़ पकड़ा थी, हाथ पकड़े, तू गटई दबाए। हाँ, ई सही है। खत्म हो जाए। वो पहले सुना, तब मारे के बाद में फांसी लगा टांग दे। कहते बुढ़िया अपने आप फांसी करे, कहा कि तीन जने हम ना खिलाए पियाए पाए, एकरे होता। अब मालूम है, अब बुढ़वा से मार का करे, और मिला तीन हिस्सा लगा ले जाए। और बुढ़वा बैंक बैलेंस बहुत ज्यादा पैसा रखे बा, और खेतो बाड़ी बहुत ज्यादा बा, लेकिन बुढ़िया ना कस बस बहुत ज्यादा लगावा था। अब बुढ़िया जब मर जाए ना, बुढ़वा जितने बहकाए वो उतने हमने के ऊपर करे। लेकिन हाँ, जब काम हम कर, जब सबसे ज्यादा हमार रहे। अरे नहीं, पहले तो हम ही तो हमार ज्यादा रही। सुना, सुना, दूसरी हम है ना, तो हमार ओसे ज्यादा रहे चाहे। उस समय बताए, केकर ज्यादा रहे, केकर ज्यादा न रहे। लेकिन उस तरह के तुम सब मान जाए। गद्दारी मत करी। हम सुने हैं। का सुनो? जितना तू सब बतियाइलू है, हम कुल सुने हैं। अब चला भगवती काटू ओन्हा खपकप। डंडवा का भया? अरे का भया, का सुनलू है? के? का? तू सब ये सब ना अमरूद तोड़त रहे, पक्का पक्का हेरत रहे। नहीं, हम अमरूद ना खा। ओसे भी इनके दांते ना टूटे फूटे। हाँ। हाँ। ये बतावा बहनी, के 20,000 पौले, के 50,000 पौले, के 1 लाख पौले। बताओ भतार गाड़ी तोड़ाने, आ तोड़ाने खप खप। अच्छा से उन्हें भगवती ले जा, उन्हें ठीक कचरा कचरा कहे कि नहीं। का कहा था हीरोइन लगा? बहुत सुंदर है। चल, हम कैसे ना माना, हम चल तो भगवती काटा पहले अपने मन से दूध पूछब। कहा तो मेहमान है, मेहमान है, उन्हें भगवती ले जा, मेहमान बतावत है। अकेले तोरी ना मेहर हो, इधर हमहू मेहर है, इनहू मेहर है, इनहू मेहर है। का? जितना तोहार हक बा, उतना हमरा सबके हक बा, बुढ़वा के ऊपर। अरे का यार, तो करे हऊ बहनी, ओकर मरई का जोग आला। हाँ, तो मरई जोग आला, तबे तो हम सब भाई जगह जमीन खेत बाड़ी लेके। जवानी में आग लग जाई है तो जवानी में ना आग लाग बा, पैसा पे आग लाग बा, खेते पे आग बा, आग लाग बा, पैसा कौड़ी खेत बाड़ी लेके आराम से जाके दूसरे शादी ब्याह के मजा मार जाए। उमर क्यों ना देखो तो उमर से प्यार ना करत, ऐसे प्यार करत। अच्छा, नोटिया से? नोटिया से? ना, ना, ना। तो ये भाई लोग नोटिया से आई हो, तो हम क्यों ना बचाओ? हम जात हई ना, आज हम ई बता, अच्छा, बता, ई बतावा, बुढ़वा तोहार बाटे, बुढ़वा कहियो पूछलू कि जगह जमीन कॉलेजवा कहाँ बाटे, उ तो हमरे लगे बाटे। हाँ, खाता। अरे, हम विश्वास पर है, हमार बुढ़वा धइले, ई हम ना जाने भगवती चाहत, ओके नई नई मेहरारू चाही, हर महीना में नई नई मेहरारू। और खेत हमारे, का कहे, खाता हमरे नाम पे बाटा है। खाता तोरे नाम पर? मतलब हम हमरे रखे, नाम पर रहा। हम रखे हैं। जो आई खाता हमरे साथे हो, हमार पहला प्यार है। अरे मोरे बापा, अब तो लगत हमारे एकदम घरवा उजाड़ दे तो के भगवती। बुराई है, पहले सुना के तू बुढ़वा से प्यार कर लो, तू तो बुढ़वा का कर हमने के प्यार में पड़ल हो। तू प्यारा ना कर। अरे बहनी, तू सब अपने बारे में सोचा, ऊ तो बुढ़ा होकर मरे के जोग है, तू सब कैसे लोभाई गलू, चिठा साए, लुंगी, कपड़ा, दशा, ओकर समनिया तो ना उठी जवन माई लोगन तू सभी जुदा होई गई हऊ। हाँ, तो उसे ना मतलब, पैसा के मतलब बा। थोड़ी ना हमने आए हैं। पैसा लेने जगह जमीन खेत बाड़ी ले आए हैं। अब चलत हई, अब हम सवाल करब। बुढ़वा के तो ठीक कम बा, लेकिन ई ज्यादा बा। इनकम ज्यादा बा। और यहीं पे हम सब आई है। हमके तो तोहर सबके ताके में शरम आवता। अरे के कहा तोके ताके के, तू अपन आगे पट्टी चपकाए ला, कौनो जरूरत ताके के। उजर का कपड़ा से बांध दे। जा। चला है ना भगवती माई ले जाना, उनके जवानी में कीड़ा पड़ा, इन्हें लवंडिया चाहत हो। बुढ़ाई में, जवान थोड़ो हम बुढ़ाई के, बुढ़ाई में कीड़ा है। शरम ना आवत तो का बूढ़े ठाठे के कुछ टौला टौला रहा, खाली बुढ़वा पर जुदा होई गई। तोरा सबके जवानी में। अरे हमसे सात साल भर हो जाला नहीं बहुला के बोलावा तो बोली आन तो कहीं तान तो कहीं हमरा दमाई ना, हमरा सब्जी ना। हाँ, हम पुरान होई गए नहीं बार लोगन ना, पचास लोगन हम पुरान होई गए नहीं। कहाँ जाए? अब हम ना पहले घरे में कहाँ, कहाँ जाए? अरे जा करा, केहू हमार सब कहाँ जाए वाला, जा करा। तब ई ना ते बुढ़ो तोरे मुँह मूता से दवाई ना तो के पूछा, तू ही ना थे। जा पहले बुढ़ा खत्ता, ओकर बाद हमने क्या आओ। हाँ, अरे जा। तीन तीन मिला है, चाप के जब वही ठूसा ठूसा दे लागत, तो कुल आई बाई पच जाए। ज्यादा बोला ना, कहानियाँ खत्म कर दो। हाँ, तो तबे कहे रहती है हाँ, ना। रतिया भरे। चला, तबे कहे रहती है। देखी कौन महाभारत के हवा चला डर का ओकरा बा। हाँ, तो का उहे कहा ना प्यार कइले है। बुढ़ाए गए हैं, तनको दम बाने, खाली चिल्लाई आवत है, तो हमने दम बाने, जब दे लागम नेहुराए के समझ में आ जावा। आवा, आवा यार, तोहे भगवती ले जाए, आज तोहे बताइला। तोरे जवानी में आज ऐसन हम, ऐसन आग लगाउब कि तू कभौ मेहरी लायक केहू के ऊपर नजरे न उठइबा। हाँ? अब भगवती का तू आई गइला? हाँ? देखा, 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 बुढ़िया फेर गरमाई के लागता। अरे डार्लिंग। तोहार डार्लिंग का तो तोहार भगवती ले जाए। उ कवन कवन रहली रे? हाँ? उ कवन कवन है, का है तो? लागत फेर खेते में कौनो बोकरी ओकरी पड़ी है का? खेते में पकड़ी पड़ल, अमरूद तोड़त रहल है तीनों। कहाँ रहा करी मौसी के लील ले जाए, ओकर टांग काट देब हम। कौन टांग काट देब भाई, आज हम बैठ कौना, बैठ, बैठ, पहले बतावत है। ओनहने तीनों अमरूद तोड़त रही, हम सारी कीर्तन सुने। अरे, तब जब अमरूद तोड़त रही, मार मार के कुलिन के गोड़ हाथ तोड़ दे होती, आ इहन की मौसी के लिलगा ले जाए, चरावे ओकरी। तो हम भगवती ले जा, हम का कहत हई? का कहते, चरवा कुल आए रहे ना? देखा, आन तान जिन करा ना, तो बहाना तो टांग है, खींच मरी जाबा तू। का गरमान है, जब बताइबी सही से तब न जानब। तीनों बतियावत हईन, कौनो पैसा पाइल है, तो कौनो खेते पाइल है, कौनो तरह का हम मुँह तांड बंड सुनबा तू। ला, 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 बुढ़िया फिर पगला। हम पगला अरे है? बताइबी हम सही से के आए हम, का आए हम, बताइबी तब ना। जवन उ कुल मेहररुआ लियाल है, उ कहत रहल कि हमें पैसा पे बुढ़वा लियाल है, केहू कहत खेते पे लियाल है, केहू कहत खाता पे आल है, केहू कहत है ई धन दौलत पे आल है। तो ई सही है कि गलत है? कैसे पता चल गया? अमरूद तोड़ तोड़ कुल अपना न बतियावत रहली ना। अरे नाही बूढ़ा, ऊ ना सुना, अब तोहे बताए है ना कि एक मिला मार खात रही, ओकर बाद एक मिला रोवत की जात रही, और एक मिला बेचारी घरे से निकाल दे रहे, कुल एकरे वजह से एक दो दिन भी आए है, चली जाई है। चली जाई है? हाँ। अब भगइबा ना? तू भगइबा ना? हाँ, हाँ। भगा देबा ना? हाँ। तब चला, का ले ले है? आय? अरे बूढ़ा, इहा जिन खोला। हाँ। हमा इतना चीज लिया है ना कि देखते ही मंतर ना, तू एकदम दौड़ते लिया जाए कि हमें तुरंत ही घरे में देबू। देबै? हाँ। का देबै? हाँ, अरे पानी, एमा बर्फी लिया है, तो एक लोटा पानी लिया और खाए के पी और तहु खियाई। और वो सब कहाँ है? वो सब अमरूद तोड़त है। अमरूद तोड़त है? हाँ। तो सबके बिना एमा एकदम पूरा सामान लेके आए हैं और सबके खियाई पियाई। और तै गरमावत जिन करे इतना। तो हमार कुल कहत हैं, कौनो खेते पाले, कौनो घरे पाले, कौनो धाने पाले, तो हम भगवती ले जा। रोजी रो आवत है कुल। आवत है। इतना रोवत ही तै, गजबाई है। हम तो, हम कुल लूट लइहे तो। नाही बूढ़ा, इतना तोहर बूढ़ा चूतिया थोड़ी ना, तोहरे बूढ़ा के लूट लेंगे। चला ठीक है, देखा कुल आवत है ने बप्पा रे। अरे, तू सब कहाँ गए रहू? देखा यार, तोरे ऊपर हाथ धरत हईन, देख ला। अरे बाप रे बाप, ए जिन छुआ हमरे बुढ़ऊ के। अरे, उ सेवा करत है रे, तै का जनबी? अरे, इस तरह जिन बोला, ई कहत रहे, तो ए, जिन छुआ बहिनी, हमरे बुढ़ऊ के अट रहा है तो तू, अरे अब खुदे दबाऊ, तू का दबाई? अरे, बाबा, महर का है, तो बोल जाई है, दम से। अरे नाही, तू जिन छुआ रे, बाप रे बाप, हमरे बुढ़ऊ के छुआ। ना काटे रहा तो बुढ़ऊ की तरह सब छुआ था। अब करंट बहुत लगी रे बापा, ए बुढ़ऊ, ए चल यार, भगवती काटा यार। जवानी में करंट ना पकड़ा। बुढ़ाई में के करंट पकड़ा। बुढ़ाई में के करंट I जाई। ए बुढ़ऊ, हम जवान है ना, हमारे पकड़ा। अरे हाँ, अरे बुढ़िया, तै शांत रह। इतना अगर चिल्लाबी, रोइबी, पिटबी ना, तो तोर जवन 10 साल और जिए के, अब वहाँ चली जाबी। ए, तो वही सब दिन है ना, देखा, झोला उखाड़ के लिया है, तो वही बिना का लौंग लता तो है चाहता? नहीं, हाँ, पनीर चाहता हो क्या लौंग लता? पनीर, हाँ। हाँ, तब तो मजा आया यार। हाँ? अरे, वो देखा, देखा। एकदम, एकदम क्लियर। रास्ता एकदम क्लियर। अच्छा, अरे, यही तू सब बतियाइबू कि जा, जा अंदरवा लेके तू खा पिया जा तू सब। अरे, तो खा पी, बड़े तोहरे नाते मने तोहरे लगे टाइम पास करे ना। अच्छा। अच्छा, चला बुढ़ऊ, ये तो है, चला। कहाँ गइया बुढ़ऊ? के? बुढ़ऊ कत्तो ना गइया। बकरी जाते बुढ़ऊ के बकरी छोड़ब चरइया। तो तू जा, चला, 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 बुढ़ऊ तू घर के का करबू? हाँ, बुढ़िया, तब तक हम मजा कर लेते हैं, इन्हन के, मतलब, अथुआ खियाई पियाई देते हैं, तब इन्हन लियाई धान उन पुरवावे ना। तो तू इन्हने संगे का बतियाइबा? इन्हने लवंडी फमंडी है, का मुँहे लगबा? हमने धान उपारे न जावे। अरे, बहकावा, का? भगावा बुढ़िया। हाँ? ई कहत रहे बूढ़ा ना। हाँ। तोहार इतना ज्यादा बोलबू तो ट्रांसफार्मर फ्यूज होइ जाए एकदम से। और चकबलवा ढील हो जाए। उसे तो बूढ़ा ट्रांसफार्मर फ्यूज रहा, तब हम लिया है। अरे का बताई, तू सब शांत रहा। बूढ़ा हो, तू जा ना, खसियो के पानी पियाई दे और भैंसियो के पानी पियाई दे, तब तक हम आवत है कोयर वोयर बाल के लेके ना। सगरा गोड़वा तो दबावत है। हाँ, हाँ, हाँ। हम ना दबाई। जब तू दबावले हो तो तब काहे? ताई बुढ़िया, मारे के सिवा तोहरे और गारी के अलावा और आज कुछ आवत है? खाली प्यार बरसावत है हमने देख के। अच्छा, हम ना कभा कुछ कहत तो, लेकिन अब तो बुढ़ऊ देख रहा, काई भा तब का कहबू? तू सभी मेहमान हो बानी, तू तुम्हें चल जाओ। मेहमान ना है, मेहरारू है। मेहरारू है बुढ़वा के। का कहत हई? का कहत हई? अरे बुढ़ऊ, प्यार से न डरना काहे के, काहे के डराई है? तोहरे पूरा गाँव, गाँव ना दोनों से, दोनों से। सुना पहले, अब हमने ना बोलत रहे, तू हमसे प्यार कइले रहला ना, हमके लेके आल रहला ना, कहला ना कुछ जगह जमीन घर दुआर तोके देब ना, हाँ, हाँ। ई तो कहत हमके देव तले। हमें ना कह रहा है, जगह जमीन, खेत बाड़ी, बैंक बैलेंस, और उन्हें तो खाता तक में लेके जमा करे है। हाँ, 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 हाँ। खाता? हाँ, पूरा जमीनिया कागजवा तो हमें लिया के देले रहला है। हाँ, हाँ, तो है दे। हाँ, हाँ, सब तो हाँ, हाँ। और जो ज्वाइन खतवा टमाटर को निकल गल, ऊ कैसे ना? काहे ना फोन खोला? अगर दाल में कुछ काला हो, का बतियावत जात रही? दाल तोड़ दे। बूढ़ा बस इनके मतलब कुछ भी, तू जा भैंस के पानी पिया, जा, जा, नहीं तो गड़बड़ाई जाए, जा, जा। का कर, कुछ करबा ना, ना? नहीं, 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 नहीं। कहू तो हाँ, तोरे बड़ो गाड़ मार ले खाई ना, कुछ ना करब। कुछ करब ना, कुछ करब ना। उतना दिन ना बुढ़ऊ लेके कुछ नहीं। अब आई ना बुढ़ऊ आदि करे। बस, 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 अच्छा, ई बुढ़वा, ई बताओ कि तै ई मेहरारू रखबे कि हमने तीनी मने कौने के रखबे, ई बताओ। पापा कैसे प्यार ज्यादा करला? सही बताओ। सही हमसे, हमसे। हमसे ज्यादा करा ना, हमसे। नहीं, हमसे, हम पहला हमसे प्यार ज्यादा करते, हमसे। करे है बुढ़वा, बताओ, कैसे करला? पहला प्यार हम आई, हम कहा है? नहीं तो तोर जिए ना देवे, ना तो। एक जगह, अब बोला। एक जगह, एक जगह हो रही। एक हो रही। एकर सही बोला। अरे बड़ी काहे मारत हुआ है? सही बोला। या भगवती काटो, मरा ही हमार मारा। बुढ़िया करी था। हाँ। हमने से? हाँ। टाइम पास कर। टाइम पास करवात रहला है। अरे बुढ़िया, तैया से निकल। बताओ, जो खाता दे है, मैं पैसा में बाग नहीं का। 1 रुपया है। अच्छा, ई बताओ पहले, जमीनिया कागजवा मैं दे रहू, तोरे नाम के है, कतो और के बा? अरे, ई पूछो, ओरिजिनल है, नकली है? ओरिजिनल है कि नकली है? उ जब स्कूल में पढ़त रहे, उहे कुल कागज रहा, प्रिंसिपल वाला, टीसी मार्कशीट वाला दे। तोहरे पढ़े हौ नहीं। खतवा में कला मैं 2 लाख रुपया, उ हमार साथ ज्वाइन है ना? नहीं, उ थोड़ा सा खाली साइन रहा वैसे बस। अच्छा, फोटिया उसे फाड़ के चिपका लो। हाँ, हाँ। ए, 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 जिन मारा भाई, तो हाथ कर। ना, नहीं, बहरू मारा। ले, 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 मारा, ले। मारा। आओ, आओ। तो भगवती माई ले जा बुढ़वा कंचो दबा। हाँ? अब कैसे रह जाबू? हाँ? अब रहा। बुढ़वा के जगह तरफ, तरफ नहीं चेक करब। बात नहीं चेक करब। बात नहीं आएगा बुढ़वा का। ऐसा ना, चलो बात देखी, जो ना कागज का आइटम ना। चला। अरे बाप। ए बुढ़ऊ। कुल तोहरा नाते होता। ई बुढ़िया छिनार हमेशा हमें गरियाए, उल्टा पुल्टा बोले, तब ये देखो तो, तब हमें लगावत है, एक एक के मेहरारू ढोई ढोई तू ले आइला। जब हम पूछत रहे कि के हो, के हो, तो कहला मारा था कत्तो के। अरे भैया, त जब लाते मुक्का मारबी, तो हम का करी? तो हम गए सरवा को, लेकिन इन्हन पटी गई, अब का करी? लेकिन बूढ़ा, अब जाए तो गलती होइ गई, इन्हन देखत चली जाइए, और हम ना घरवा के लूट लिहिन, तोहार भगवती ले जा, कुछ न रही। ई है तोर गाड़ी, हमर पसंद नहीं रहत, ई है तो लगातार गरियावत ही। हाँ, कुल लेके भाग गई, नहीं तो ना, ना, सड़ल है। अरे शांत रहो, शांत रहो, हम फिर कमाए के दे देब। हमार हर साल पेंशन आवत ना, हर महीने पेंशन आवत हवे, तोहरे खाता में अब जमा करब ना। हाँ, अब कुल पैसा हमरे खाता में धरबा, हाँ। तब हमसे कुछ ना, हम कमाओ तो। लेकिन एक बात बताओ, गरियाबी ना अब ना? नहीं ना गरियाब, कान पकड़त हई। हाँ। कसम से। हाँ, ये अगर पहले करे होती तो का करे हम, इतना पैसा बर्बाद करित, लेकिन आज जान गए, इधर खाली हमार पैसा लूटे आए रहे, एकरी मौसी के लील ले जाए। कुल ले गए, कुछ ना बा घर में। चला बूढ़ा, धीरे धीरे हम ना कुल इकट्ठा कइ देब, तू टेंशन जिन ला। लेकिन आज के बाद अगर गरियाबी ताई, तो फिर जान ली, तब गड़बड़ाई जाए दिमाग हमार। हाँ, तो आज के बाद कभी चुगलखोर औरतन के पाले जिन परा। ठीक, ठीक, बुढ़िया, केहू पर दया मत देखाया। वो उन्हन कहीं रे पाए गो कुल लेके। और घरवा में चौरवा, दलिया, खटियवा तक तो परप लगे ले जात है। चल, चल, जाए दे, ले जाए दे, एकरी मौसी के लील ले जाए, कम से कम पीछा छोड़ी, जवन गा तवन गा, अब हम कमाई के फिर भर देब ना। रतिया के कहाँ तू तब तो भगौती ले जा। देखा, फिर गरिया सब कान धरे रही, यही बतिया हम कही थे। चल, एक काम कर, हम कुल व्यवस्था कर देबे। चल, उन्हन गई ना, चल घरे। चला। चल, आओ।